एकरे बुजुर्ग दूध है ना हो, सब बच्चा के पिया देत, जितना दूध हो, सब ही बच्चा के पिया देत। ऐसी बढ़िया खसियो के दूध हो बा। चुप सारे, खसियो का दूध देत है, एकदम पगले है का? अरे भक। एक तो दूध बोकरी ना दे दिया और ए, बड़का बाबू, का हुआँ ता बेटौना लड़त है। केकरे दुआर बा? पेलावन के दुआर बा। चल देखी, चल। चला जल्दी। इधर और माँ जान भी आई दे। चला जल्दी भाग के। ए माँ के, तेरी बहन को। ए, ए, ए। अरे तोहन काहे मार दिया था है? बाबू हम पे चोरी के इल्जाम लगावत है। का वाले हैं भैया, जौन तो झूठ कहत है? काका, हम चार गाँव में कौनो जतन हम घामे मा मांग के चार पाँच गाँव से लाए आपन गेहूँ चाउर, एमा लइया गठरिये कानी कहाँ धई देन। करे? तो बाबू, ये झूठ बोलता, हम ना चुराए ही। दे भैया, गेहूँ चाउर जौन ले हो, दे। हम ना रखे ही। दे, दे, दे जल्दी। हियाँ आ। लेकिन एक सेकंड। का रे, तुहिन चुराए है ना? नाही बाबू, ना चुराए ही। अरे बताए दा बेटवा, तो अब कुछ करब ना, रात की ओखा बेच के गोश्त दारू लाब, रात की मजे सोब आराम से। बता कहाँ रखे बेटवा, बता, बता, बता बेटवा, कहाँ रखे, बता। वहीं चुरा के वहीं रखे ही। अरे सारे तो गरीब के गेहूं चाउर बेच के का करबे तो यहाँ? कौनी तरह वो गरीब बेचारा मांग जांच के रखे रहन तो ओके गेहूं चाउर लाई ले, दे ओके गेहूं चाउर दे। बाबू, हम ना ले आई। फिर झूठ बोले, फिर झूठ बोले। दे भैया, गेहूं चाउर दे। ठीक आ, देत ही। दे दे सारे, ओके हम जात घरे, बहुत काम पड़ा बा। चोरी चमारी करे सीखे हैं सारे। चाय दिखावा। हम न देबे। ए काका, कहा था हम न देब। या यही बाया काका देत ही। बाबू देत ही। या बा ले ले।